मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दिए जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के पाप सब मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे हमार मोटकी पतोहिया, एतना गजब रंगोली, हम तो जनते नहीं रहन तोरे रंगोली बनावे आवत है। जा अम्मा, ऐसे भुलाइ जातू, हर सलिए तो बनाई थे हम रंगोली। दिवाली में रंगोली ना बने तो बेकार है। हाँ, हमार पतोहिया बहुत बढ़िया रंगोली बनाए है। अरे हम किस्मत वाली रहन है कि अस पतोह पाई है। हाँ, और पतोहिया कुल काम वाम होइगे, गोबर से लीप ऊप भए, हाँ, दिया उआ कुल धोए वोए के रख दिए, बाती वाती बनाई के। ये बड़की जीजी, बड़की जीजी, का करत हिउ? अरे ललकी, एतना बड़ा बड़ा आँख लइके तोरे देखात ना हमार पतोहिया रंगोली बनावत ही? हमार पतोहिया देख केतना सुंदर रंगोली बनावत ही, तोहन के तो अइबे नाई करत। हाँ, हमार बड़की पतोह एतना गुनर हुनर बाटे, तोरे अइबे नाई करत तोहन के दूनो देवरान जेठान के। अरे बूढ़ा, तुहैं अपने पतोहे पे बहुत घमंड है, हमरे लोग दूसरे के पतोह है का? हाँ? लेकिन आज तक हमरे लोग के पतोह मनबे नाई किहू, तो हमरे ही लोग सास कहाँ से मान पाई? हाँ, हम तो पूछे आए ना कि का भाई दिवाली से कुल व्यवस्था होई गई कि नाई होई गई। अब बूढ़ा बात के बतंगड़ बनावे लागत ही। बड़की जिज्जी के नाई गलती है, तोहरा ही गलती है। तू सोचत हो कि हमरे तीनों पतोहिया में पटबे ना करे। हाँ। हाँ, हम इहे सोचित है, यही नाते हम इहे अलगाई दिया ना तीनों जनी के। हाँ, अब बकवास ना करो, दिवाली है। हाँ, बताओ कौने कामे से आई हू? अरे चुप रहे अम्मा, चुप रहे, अपनो देवरानी जी अपनो चुप रहो। हाँ। अरे बड़के जिज्जी, हम इहे पूछे आइन है कि का भाई दिवाली का कुल व्यवस्था होई गई कि नाई होई गई? ओकरे बाद बूढ़ा कटकटाई लेती, बताए में हमरे गलती है? नाई, नाई गलती है। का भाई छोटकी, का भाई रंगोली उंगोली बनाई भाई? नाई जिज्जी, हमरे नाई आवत है रंगोली बनावे। तोनन के कुछ करे लायक तोनन हइये ना, कुछ तोनन के गुने ढंग नाई बा, का बनइबे? हमरे बड़के पतोह देख केतना बढ़िया रंगोली बनाए बा, लिखे बा वही में स्वागतम। हाँ, एतना बढ़िया रंगोली बनाए बा। हाँ, भजन वजन गाय के तब बनाइस है। और कुल तैयारी झालर मोती कुल हमारे ये पर बड़की पतोहिया किहिस है। हाँ, एकरे कुल चीज के गुण ढंग तरीका बाटे। और तोहन के कान कहाँ से देखो के नाई सीख पौते। अरे कौनो बात नाई है, है छोटकी, अब्बे हम चलब तोहन के बनाई देब रंगोलिया। हाँ, यहाँ बनाई चुके हैं, अब्बे चलब तोहन के बनाई देब। अरे नाई, कौनो जरूरत नाई बा जिज्जी। हाँ, हमरे कब्बो रंगोली नाई बनाई तो का ऐसो रंगोली बनाई बे? रहे दे, तू आपन बनाओ, तू गुनी ढंगी है। हाँ, हम जाई थे, इहे पूछे आए रहन कि दिया उआ आए बा, नाई आए बा, कैसे का व्यवस्था बा, इहे पूछे आए रहन, लेकिन बूढ़ा तो तिल के ताल बनाई दिही। ये बुढ़िया के बहुते घमंड है, हाँ, बहुते घमंड है बुढ़िया के। पता, एक ठो हमार पतोह हो बड़की, इतने साल से निभावत आवत है कुल, हाँ? इन्हन के कौनो यहाँ घूमिहे दुआरी पे, बताओ, घरे रंगोली ना बनाई, झालर मोती ना लगाई, लागत है कि दिवाली होबे नाई करे, दिवाली इतना बढ़िया त्योहार हो। इनके बहुत घमंड बाटे अपने पतोहे पे बड़की, हाँ। आई बुढ़िया के नाते हमरे देवरान जेठान में नाई पटी, हम तो जानित है। हम केतना सोच ले कि हमरे तीनों देवरान जेठान एक रही, लेकिन सबका सोच इतना अलग अलग है कि इकट्ठा रह नाई पाई। जाइत है अपने दुआरी पे, भगवान घर दुआर नाई दिए इनका। ये बुढ़िया मूड खराब कर दिस, बेइज्जत कर दिस बुढ़िया। ऐसन है मोटका, यहन के बात में ना आओ, यहन ऐसे सोचत हिन हम ना खुश रही और केउ खुश ना रह पावे। हाँ, तू रंगोली बनाए भऊ, अब जाओ खाना पानी बनाओ और इन्हन के फेर में ना रहो। ठीक बा अम्मा, जाइत है जल्दी से पूड़ी उड़ी छान ली, कुल कनक पकौड़ी उकौड़ी बनाए बनाए ले, हाँ, और तब चैन हम रही। अरे हमार मोटकी पतोहिया, ई तो बहुत चीज बनाई दिहिस। हाँ अम्मा, और कुछ बनावे के? कनक पकौड़ी बनाई दिहन, सब्जी बनाई दिहन, पूड़ी बनाई दिहन। हाँ अम्मा, और कुछ बनावे के? अरे नाई रे पतोहिया, इतना कुली खुदे बनाई दिए है, अब ना परेशान हो, जौन जौन बनावे चाही कुल बन गया बा। हाँ। अरे बाप रे बाप, बड़की जिज्जी त कितना बड़हो व्यंजन बनाई है दादा, और घर कौन मेर सजाए वजाए हैं, इन्हीं तो पता चलत है कि दिवाली हुए। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हुए, तो हर दिवाली के कुल होई गा तैयारी? हाँ दखिनहा, कुल होई गई है, पूड़ी बनाई लिहन, खीर बनत है, हाँ, पनीर के सब्जी बनत है, कनक के सब्जी बनाई लिए है, अब पकौड़ी बनाई लिए है, हाँ, और बनते है, हाँ, और कुल सज वज के घर वर फिट होई गए है, हाँ। अरे का भाई मझिलको, तू कुछ बनाए बनाए हो कि नाई बनाए हो? अरे काहे नाई बनाए बे अम्मा, एक ठी नोखे के तोहरे ही बड़की पतोहे के आवत है का? हमरे लोग के नाई बनावे आवत, हमरहू लोग बनाए है। भला दिवाली हो तो काहे नाई के बनाई, हमरहू लोग बनाए है। बूढ़ा सचबई करत हो कि कैसे गिराई। तोहन के कितना गंदा सोच है ये, कितना गंदा सोच है, तोहन के सोचिए हम नाई समझ पाई। अरे मोटका, ये मोटका, तोहरे खातिन गिफ्ट लाई है ये अम्मा खातिन। सही में झिनकुआ के बाऊ गिफ्ट लाई हो? अरे मोटका, हम ही कह दिए रहन है, हाँ, कि सुखे आओ, हमरे पतोहिया खातिन गिफ्ट लाई आओ, हाँ। ई बुढ़िया टुढ़िया इहे कहत है कुल। हाँ, हमरे लोग जब रहन एकमा, तो हमरे लोग के मर्दा से नाई कहत रही है कि ई लई आओ, ऊ लई आओ। अब का बड़कनू गिफ्ट लाए हैं। हले मोटकी, हले दिया। अरे हम्मे ना दियो, अम्मा के दे दियो, अम्मा देखइहैं। अरे नाई रे मोटकी पतोहिया, जैसे तोहरे वैसे हमार है। तहीं देखाओ, तहीं देखाओ, शोभा दियत है। तू घर के लक्ष्मी हो। हाँ, दीपावली में घर के लक्ष्मी कुल हाथे में आवक चाही। हाँ, दे दे बाऊ, दे दे, मोटका दे दे, मोटका देखावे। हाँ मोटका देखाओ, गिफ्ट देखाओ पर्स से निकाल के। हाँ, कि काव गिफ्ट ला हमार बेटवा तोहरे खातिन। ई देखियो अम्मा साड़ी, ई लागत है तोहरे खातिन लाई झिनके बहू ना, झिनके बहू? हाँ, हाँ, तो ई अम्मा खातिन लाई है। अरे ये झिनकुआ का बाऊ, तू हार लइया है। अरे राम हो राम, कम से कम 2.5-3 लाख का होई। अरे तो और का मोटका, तू हमरे बेटवा का यस तस समझे हो का? हम ही कहे रहन है अपने बेटवा से कि दिवाली पे मोटका का अइसन गिफ्ट देव कि वो सोचे ना होए। हाँ। और का, हम अपने इतनी अच्छी मेहरारू, गुनी ढंगी संस्कारी, हैं? हमरे 15 साल होइ गए शादी होए, आज तक कौनो शिकायत नाई सुनन। हमार महतारी बाप का इतना सेवा करत है, पति के इतना आदर सम्मान करत है हमार मेहरारू, तो अपने मेहरारू गिफ्टियो ना दी, एक ठो सपना ना पूर करी। और जानी थे तार हार बहुत पहिने मन कहत रहा है। अरे झिनकू बाऊ, कुल तो ठीक है, लेकिन इतना महंगा कौन जरूरी रहा लेवा का यहाँ? कौन जरूरी रहा? ये मोटका कुल चलत है, हाँ, चलो अब साझे का पहिन के दिखायू। अरे राम हो राम, बड़कनू कही तो दादा केतना कमाई हुआ थई, केतना कुली लाए हैं। अरे का बे दखिनैया, तोरे तो बोलतिये नाहीं निकरत है, दिया के सुंदर है बाहर। हाँ सुंदर बाटे। हाँ, काहे जले पे नमक छिड़कत हू? जानत हू हमरे नाई बाटे, तो सुनावत हू, हम रोल्ड गोल्ड का पहिनी थई। अरे दखिनहा, एम्मे कौन बात है? हमार हार अकेले हमरे ही थोड़ी ना हो, तोहरहू हुए। जहाँ आवश्यकता लगी तहाँ पहिनी हुआ। हमरे लोग देवरान जेठान होई, बहिन बहिन खान होई। नाई जिज्जी, इतना उपकार करे का कौनो जरूरत नाई है। हाँ, इतना उपकार ना करो। और आपन लेव हार, काहे हमार मनसेधू नाई खरीद पइहैं का? अब कहाँ ओनहू खरीदिहैं। हम जाइत है, हाँ, यहाँ हमें सब हार वार देखाई जरावत है। अब्बे जाइत है, अगर हम ना हार खरीदेन तो हमरो नाम का दखिनहा। एनहन नाई सुधरिहैं, नाई सुधरिहैं बाऊ, एनहन एकदम नाई सुधरिहैं, दूसरे चीज देख के ढसक पर जात है। आ जाए दा अम्मा, छोट बाए, छोट गलती करे तो माफ करे के चाही। हाँ। जितना मोटका तू सीधे रहत हू, उतना सीधा रहे के नाई चाही, जान लो। तोरे सिधाई सब फायदा उठाई लियत है। चलो ठीक है मोटका, अब हम जाइत है, आ तू दिवाली पे तैयार हो जाई, हैं? ठीक बा झिनकू बाबू, ठीक बा। ये पापा, ये पापा, ये पे देखो अनार हम फोरे, पापा देखो। फोरे बिटिया फोरे, लेकिन संभार के कि गोड़े वोड़े पर ना पड़े, दूरे कई के फोरो। पापा, ठीक बा। ये पापा, देखे, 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 अनार फूट गया, अनार फूट गया, अनार झर गया, झर गया, अनार झर गया, झर गया। अरे देखो बिटिया, संभार के देखो। ये पापा, और फोरब, दे दो पैसा। ये पापा, दे दो पैसा, और फोरब अनार, दे दो पापा पैसा। ए बिटिया, अब साझे का जरायु, साझे कई, हाँ, अब साझे का जरायु, अभी न रहे जो जरावे कई, साझे का जरायु। सब इतना कमात है, हाँ, सब इतना कमात है, यानी कि आगे लाग कमाई में अटबई नाई करत। है ये देख, तोर मम्मी आई गे, मांग ले पैसा यही मम्मी से अपने। मम्मी पैसा दे दे, पटाखा ले आई, एक्के अनार रहा फोड़ डारन। या मम्मी पैसा दे दे, राकेट वाकेट ले आई अम्मा। मारे भी अब्बा यक्कन टाप उड़ जाबू, हाँ। भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से, पटाखा सूझा बाई यानी कहीं, हाँ। ये भगवान, कौन ऐसन बात होइगा दिवाली के दिन लड़िका का डांटत ही, हैं? का होइगा, काहे तहार इतना मूड खराब बाटे? ऐसे मूड खराब बा कि जाए बड़कनू के यहाँ देखिया, हैं? हार, साड़ी और नथिया झुलनी लाए हैं गिफ्ट में। एक ठे तू हा सत्यार घरे, हाँ, एक ठो बिंदी तक नाई लइके आयो हमरे खातिन दिवाली में। अब जाए के हमरहू खातिन हार, सोने के बाली या हार कुल बनवाए के लइके आओ, तब दिवाली मनाइब, नाहीं तो हम दिवाली मनाइब नहीं। हाँ, तोहरे साथे बियाह होई के हमार जिंदगी झंड होई गई। हाँ, मने बताओ, बड़कनू इतना पैसा कमात हिन कि मोटका जिज्जी का पैसा में सवाई हिन, हाँ? और तू हमें एक एक पैसा तरसाए डारत हौ, हाँ। ये मम्मी, अबहिन पापा कलिया से 10,000 दी ना तुम्हें। कनवा यही का अब्बा कनवा सुना कह दिया भाई, हाँ। भाग यहाँ से, भाग, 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 भाग। ऐसन है कि हमरे बिटिया के ऊपर ना नशा उतारो, हाँ, तारा नशा। केहू कौनो चीज देख लिया थू, तो तुरंते तोहरा जलन खाई लिया थई। अब बड़के भैया के पैसा बाटे तो वह बनवाई है, हाँ? केहू माथा दिया के हम लीलार आपन काहे फोरी? जैसे हमरे पैसा रही, जैसे कमाई रही, वैसे तो हम पहिनाई ओढ़ाई, हाँ? जब हमरे नाई बाटे तो हम नाई उतना कह पाई भाई, हम उधार लेकर कर्जा में डूब के थोड़ी ना पहिनाई ओढ़ाई पाई। हम कुछ नाई जानित, जमीन आसमान खोद कई के, लेकिन हमरे खातिर दिवाली में जाए के सोने की चीज लेके आओ। हाँ, चाहे झुमकी, चाहे बाली और चाहे झाला और चाहे हार, कुछ बनवा के लेके आओ, नहीं तो जान लेव। हाँ, जान ले कि दिवाली मनाइब नाई और करकस ठाने रहब, तुम्हें चैन से जिए नाई देबै। तोहार शादी नाई बर्बाद भय, हमार शादी बर्बाद होई गए तोहरे साथे जब से होई गए। हाँ, जब से शादी भय बाटे, नसीब नाई भय बा कि खुल के हंस लेई। तोहार दूसरे के देख लेबू तो आए घरे पगलाई जाबू। आए मने बताओ, हम कहाँ से ले आई? हमरे लगे जहर खाए के पैसा नाई बाटे, लड़िका पटाखा फोरे के पैसा मांगत ही नाई बाटे, हम तुम्हें सोने के जेवर कहाँ से ले आई? ऐसन है कि हम कुल भाषण नाई सुनब, हाँ, और जाके लइके आओ, हाँ, चाहे केहू सुधार लइके आओ। देखी जाके बड़के भैया के यहाँ कौन हार है, तू पगलान हो, रुक जा देखी। हाँ, जाए के अखिया चिदोर के देख लियो, हम झूठे कहती कि सही कहा थी। हाँ, बड़कनू हार वार लइके आए हैं साड़ी वाड़ी। ये मम्मी, पैसा दे दो, पैसा दे दो। रुक जो, अगर तोर पापा हमरे खातिर हार ले अइहैं या झुमकी, तो उनके तो पटाखा तोर पटाखा में सवाई देबे, हाँ, लेकिन अभी ते बोल ना। ये बाबू, संभाल के अनार अनार फोड़ो, जनो जरे ना हो, बहुत संभाल के, ऊपर ना आवे छिट्टा। ये बाबू, छुरछुरियो बाटे, छुरछुरियो। भाई अम्मा, मजे नाई आवत है छुरछुरिया से, राकेट एक ठी जलाई ली। नाही, राकेट वाकेट नाही जरावा खाई, अब कहूँ जर बर जाओ तब्बो। अरे झिनकू माई, जलाई लियो दियो, लड़का के सब जलाई लियो दियो। अरे देखो भैया, संभाल के। तुरंते खतम होइ जात है अम्मा, मजे नाई आया और फोरली। पटाखा में सबसे मजा ग्वाली नहीं आवत है। हाँ अम्मा। ये बहुत है पटाखा, रह दियो, अब ना फोड़ो। या अम्मा, एक ठो अनार और फोरली, एक ठो और। आई गे मजा है अम्मा, कितना सुंदर लागत है, कितना ही अच्छा लागत है। हाँ, दिवाली के त्योहार बहुत ही आवत है, हाँ, बहुत ही अच्छा लागत है। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दिए जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सब मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ये भैया, भैया हुए, का हमरे घर में आग लगाई दिए थे? अरे ससुर कवा, का होई गई आज दिवाली दिने तोरे घरे आग लग गई? आय, का होई गई? अरे भैया, जौन तार भैया बठाने बा। अरे का होई गई देवर बाबू, हाँ छोटकनू, का होई गई? कहती बाटे कि बड़कनू हार वार ला आ हइन बड़की जिज्जी खातिन। हाँ, और हमरे खातिन हार या झुमकी लइबा तब दिवाली मनाइब, नाहीं तो नाहीं। ई कौन बात हो, जेकरे जौन कमाई आटी जुड़ी उहे तो ते करी। हाँ, और का, ई कौनो बात नाई है, जेकरे जैसन कमाई रही ते पहनी ओढ़ी। अब का तोहरे मेहरारू के ड्रेस हम अपने मेहरारू के पहिनइबे नाई करब? ऐसन है भैया, का भाई अपने घर हिम तो आ है। अरे कहूँ जइहे अइहे हमार पहिन लइहे और का। देखा ये मटकी का राय दिया था कि दूसर ना ले, यही मंगनी से काम चल जाए। अब्बे बताई था मटका झोटा उखाड़ के आज दिवाली जगाई दिया भाई। हे मटका जिज्जी, मटका जिज्जी हुए, अपने हार पाई का बहुत खुश होई गए हो कि हमरे मनसेधुर के राय दिया था कि खरीदो ना, मंगनी मांग के चल जाई। हाँ, इतना हिम्मत है तारी, अब्बे हम बताई थे, अब्बे आई थे। ऐसे झोटा हनाई को खींच के मारब। ये छोटकी ते का करत है, मझिलकी आय का करत है? हाँ, ते अपने जेठानी के बार पकड़त है, तोरे शर्म नहीं लागत? रुक जा भौजी, नहीं हम बताई थे, रुक जा, रुक जा, आज तही कि तो मर जाबे कि तो हम ही आज दिवाली जगाई दी, तो रुक जा। फिर मरबे रे भौजी, फिर मरबे। हार लेबे, हार, हार लेबे। अरे नाई, हमें छोड़ दे सलोनी के पापा, छोड़ देउ। अब इस गलती नाई हुई, छोड़ देउ। अब हम केहू के मार दिया के माता लीला नाई फोड़ब। छोड़ देउ, हमें छोड़ देउ। अरे रहे दे देवर बाबू, कुछ ना करो, कुछ ना करो, ई बढ़ी गा बाटे। हाँ, एक ऐसे छुट्टा छोड़ देउ। मने हमरे ऊपर आज दिवाली दिन हाथ उठाई दी सा, बताओ ले। आज हम एका मारी डारब, हाँ बताओ, हमार जीना हराम किया बा, जीना। अरे छोड़ दे सलोनी के पापा, हमें हार वार नाई चाहिए। चलो अपने घर दिवाली मनाई, छोड़ दो हमें। हाँ पापा, ये और मारो, और मारो, मम्मी के दिमाग खराब हो गया, और मारो। अरे सलोनी बिटिया, हम तहार मम्मी होई ना, हमें बचाई लो पापा से, बचाई लियो। बताओ बिटिया, तहार मनावत है, हैं? कि तू मार खाओ, ऐसन तहार कर्म है। ये और मारो पापा, ये और पटाखा जलाओ, पैसा मांगत रहे, दीना, ये और मारो। तो भाई बहन, भैया दीदी लोगन, ई रंगारंग कार्यक्रम ऐसे चला करी हमारा। तो भाई बहन, वीडियो कैसन लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। और हमरे मोटका जीजी कमेटी से आप सबके, पूरा परिवार के, जे जे भाई बहन, बहनी दीदी लोगन हमसे जुड़ा है, सबका हैप्पी दिवाली। भगवान सबका मनोकामना पूर्ण करे, सबका जिंदगी ऐसो आराम से बीते। तो भाई बहन, हमारा वीडियो देखे के लिए धन्यवाद।